अरे यार, कहती हड़ा है, ये कल ही तो, आज काहे गरमाता है इतना? अरे हड़ा है, ये कल रही, कल फूँकेन तो गरमाब आज और कब गरमाई? यार फूँके है ना? नहीं। ये फालतू है, ये चिल्लाता है। पता ना है। गजहर फूँके कि ना, तो पहले बताओ अब। फूँके, फूँके, फूँके भैया, मैं फूँके। काहे फूँके रे? ओरहान देउबे, ओरहान देउबे। ए बे, रुक, पहले छोड़ा, फंस गए बे। अरे, देख के ना चल पाते। पहले छोड़ावा, गोड़वा में फंसा है। ये पता ही हम डेरवावत बाटी। डेरवावत नहीं, सब बाटे तोहका। अरे, बताए, हमें काहे लुकाना है? सुन ना बे, एक जहाँ काम से गए रहे हैं। हाँ। जौन करियवा कुकुरवा है मोटकवा। हाँ, तो? उहे खदेर लीस बे, आए तो जौन अटे हम कहीं हम लुकाई जाए, उहे लुकान रहे हैं। हम थोड़ी देखत रहे तू आवत है। बस खदेर बे बाबा? हाँ। काटे हो तब मजा आवत यार, 14 ठे सुई लगत तब मजा आवत। एक मौका मार देम ना, देखा तो कुल माटी लग के झाड़ दे यार। 10 रुपया ले। तू रहा जा, हम घरे जाके धोआई ले। ए यार, घोड़े बीर बाबू मेला है यार, दे दे ना। ना हे, हे बे, उ जौन आटे, एकादशी आटे ना आज। हाँ, हाँ। तो उ का कहते हैं, जौन आटे, उ पुतला उतला न बनोबे, जौन जलाई जात बे, हड़ा हड़ा ये देसी खेली जात है। हाँ, हाँ, हाँ। तू बनवता है? हम तो उहे बिना करे जौन आटे बांस चोरावा। अच्छा, तू पुतलो बनाए दे है, बनाए ले है? बताया कहाँ धरे, हम चोराए लाऊ। देखा भाई, तू ये गलत काम करत है, हम एक साथे तोरे साथे रहे के मन ना कहत हमार। हाँ, तो बताओ का करे के, कुछ जुगाड़ उगाड़ बताओ फिर ना। जुगाड़ का हो? हाँ। हम तो कहत ही, तोरे पापा जौन खटियो पटिये ना रखे हैं, देखा दू तीन ठे। हाँ। उहे चला ले आवा जाए और कतौ मिलते ना, ना, उहे फाड़ के जौन बना ले हुए। काहे ना, इतना मेहनत हमरे पापा काट के रखे हैं तो का दे दी? अपने दे, मांगत अपने पापा दे देते, तब तो चार चप्पल मार देते, भाग लेते हैं। चला ठीक है, कौनो जुगाड़ लगाउबे करब हम आए। हाँ, तब लगा लिया जुगाड़, हैं? चला, आ, चली एक जगह हम एक चीज और देखे ही। हाँ। चला जौन आटे उ पुतला बनावे के काम आई जाए। तो चला फिर ना। चला। यो कहत ही। हाँ। आराम से जलाया, कोनो नुकसान ना हो। ठीक है। कहो प्रेम। का बा? बाती बाती में तो एक चीज भुलाई है। का भुलाई गे बे? ई बताओ, हमार पैसवा कब देबे तू? कौन पैसा तोहार? याद नहीं होता है? ना है बे। अब आए याद? अब तो याद आइन गे बे। हाँ, तो कौन पैसा? देखा भाई, हम तो ये कहत ही ना, हमरे तोरे दोस्ती के बीचे में पैसा के जौन आटे ना लावा करा यार। हाँ, इतना पैसा लेने हम पैसे भुलाई जाई। अरे यार, तू पैसा के वजह से दोस्ती तोड़ देबे, मजा ना आए यार। अब भाई कह दी, अपने मेहरारू भुला जाबे, भुला जाबे। अनुवादी ना करा करा, हमेशा बता देते हाँ, हैं। तो अनुवादी नहीं करते हैं। का बे? का बे, का को चुड़ैल चढ़ गई का बे? नहीं बे। तो? होमू देखा। का? अरे देखबे, देखाता है कुछ कि नहीं? वो घर में छेद देखाती है वो। अरे घर में छेद ना कहते, हमरे निगाह से देखा, जौन हम देखत ही। कैसे भाई, आपन आँख तोड़ के हम छेद कर लेब? अरे नाही बे, हम उ कहत ही। हाँ। केहू सरपत गांजे यहाँ। तो सरपतवा का करा जाए? हैं? का करा जाए ओकर? का करा जाए सारे, जौन अटे, ओइसे अब की हमरे पारा कम भा बाटे, हम तो कहते ले चली सरपतवा के जौन पुतला बनावा जाए का? अब जेकर आटे भाई जान के मरबो करे। जानी न पइया, ऐसे करा ना, तू हम रखावत है, तू मार दे सट्ट से। नहीं, हम रखब, तू उठावा। आय? हाँ। देखा, फिर हमइन बनाउब तो ओका देबो न करब बनावे का। तू कह ले यार। चला, आवा। देखत है बे, कितना अजीब मनई है। मनई जौन है घरे में ताला मारे थे, पन्नी बांधे हैं। पानी बरसात मोर्चा के दिवेर बांधे होंगे यार। अच्छा, हमका लागत है भाई डोला है, फटाफट एक ठे तू ले जा, एक ठे हम ले जाई। चला उठा लेते हैं फिर। चला जल्दी उठा और बना देबे ना। हाँ, तोहरो बना देब हम। चला। का हो? ओए। हाँ भैया। हुआं। का? हम काट काट लेके आवत है, तू एका का करता है? गिनत रहे, गिनत रहे। गिनत रह के पूरी लायक रखे है भैया। हम ना, हमका गिनती नहीं आवत का? अरे हमका जैसे तू भाई ढोवत है, अब क्या भाई जो ना ते हड़ा हड़ा एक दिन आटे क्यों मार देन तो? मतलब मारे आया? नहीं, हम रखावत रहे तो है। सही से बता। सही से भैया हम रखावे यार, एमसी टाइप पूछ। ये तो चोर है पक्का। ए यार, ऐसे ना कहा यार। हमारा दोस्त आ, चोर ना बा। हम एका जानत है, कहीं ना पकड़ा गया है गाँव में। चोर है इनामियर। और तू कहाँ से आई गया नौसिखिया? नौसिखिया ना वही, हम जो घरे ले जात। भैया, ये हमारे गुरु है ना, नहीं। अच्छा। हम कहे भाई जौन कि हमरे पैरा कम भराने यार, एक बोझ लइ जा, पुतला बना खड़ा हड़ाइए खेल ले। हमार उ करबे, हमार उ करबे, हमार लइ जेबा काट के लौटे का छान छावे के है। ठीक है, उठावे आई जब छोड़ दे, अगर मरबे तो उठवाऊ ना आउब हम सब। एक ठी ना लइ जाए, दू ठी कहते हैं लइ जाए के। देख लो का कहता है। कुछ ना, ई झूठ बोलता है सब। भाई निकाला तो पला भाई सही कर देते हैं। एनहु मारा, हम इनका अकेल मारता है। ग्रुप ज्यादा मार जाते हैं। पहले सुना, देखा अब तो तोरे सामने चोरावत रहे हम, ना चोरावत रहे ना। का वाई कर रहे? चोरावत ना रहे, चोरावत ना रहे। बीमार उमार लाग रहे, वो झरियावत रहे, इनके लइ जाते ने। कहाँ लागत यार? हाँ? ए, नहीं लइ जात रहे हम ना। भाई, ही देना भाई, निपुर गया भाई। आज जाए तो फिर बिहान से न काम कोनो। जाने दे भाई, रुका, बोलाओ तेरे बाप महतारी कहीं खड़ा रहा है। तू बोला ले हमरे बाबू, बाबू हमरे हइये ना, ना गए न। कहाँ गए? नाही, इनके बाबू खेत में काम करता, हम देखे हैं। हम झूठ बोलते, झूठो ना बोले दे। निकल रही है, चला। हमारा एक दिन है, बिना छोड़ देते त्योहार एक दिन ना भाई। हाँ, इधर। चल बे। हाँ, तो उठे देबे ना। उठे जिन। चोरी करे हम यहाँ एक रखा था, ये ढो ढो लग गया था। ठीक है। अरे राम, हम आ गए अबे, अबे ना। चला बनवा जल्दी जल्दी, नहीं तो जौन अब संजय के कब जलउबे? हाँ तो बनवा ना। का बनाई? कहो तो टायर ले, हमको जौन ट्यूब लेके आई बे। तो का भा? उहो जलाया तू। हमरे घरे टायर ना रहन, ट्यूब ले आई जला बिना। ते टायरवा कहाँ पाई बे? ई टायर थोड़ा बाटे। तो? अरे हमरे भाई के मतलब बेटौना जौन बाटे, ओकर साइकिल रहन है। हाँ, हाँ। उहे तो काट के उठाए लाए। तुम्हें साइकिल में से काट लाते हैं? का के टायर मिलते ना रहा। देखा नहीं, तू सतावे बहुत जल्दी अगर जान जाएंगे तो। तो जान थोड़े पाएंगे। अब जल्दी जल्दी बांध ली तो जौन आते ना, हाँ, हाँ। लाइक चला जाए। रस्सी न लाए हो ब्या? हम कहे लाई, हमका तो आटा कह रहे हैं, अपन आटा लेके आए। एक काम करा। हाँ। अपने जो ना पैजामा के नारा दे दिया। हम ना देब, हमें फूल जाए माफी। चला अच्छा बांध है। लाओ बे पैरवा दे। ले जल्दी जल्दी बांधा, अब एक ठी बांधा। कहते ही का बे? एक कमी खलत है यार। इतना नीक तो बनाई, कौन कमी खलत गया यार? एमे मुड़िया कहाँ बा? मुड़िया? हाँ। एक काम करी बे। हाँ। ना हो तार काट के लगाई दी। हाँ, तू ना बना, मारा उल्ट जाबू भाई। काहे कैसे तार मुड़िया लागल रावण एस ना? दिमाग ना खा, पहले बता देते हैं। हाँ। अब एक काम कर, अपने घरे हाड़ी चुरा लो। हाड़ी? हाँ, इससे कह दिया ना। बक बे, जो ना चूतिया का हमरे एक झाड़ी है, वही अम्मा जो ना तो साइता थी। चला ठीक है, वैसे ले चला। हाँ। चलते हैं, हम तो बना ली ने, अब गाँव वाले के जराऊ, देखा हम पुतला बनाए। ए, ये तो उल्टा पलटा दिया बे। बक बे, तो जानते ना, समय से पहले बना दी ना, एकरे उ लकवा मार गया। हाँ, सही कहा। हाँ। चल बे, आओ चली। चल, चल, चल। भुलई, कहाँ भुलई? भुलई? का बा? का बा का? कहाँ तोरे भाई करा? अरे यार, कौन बतिया बतउबे तो कहीं चल रहा था इसका। अरे यार, हमारे गजहर फूंक डाए यहाँ। अरे यार, कहती हड़ा है, ये कल ही तो आज कहीं गरमाता है इतना। अरे आया है, ये कल रही, कल फूंके तो गरमाब आज और कब गरमाई? आज पता चली। कहाँ है वो? कहाँ? बुलावत बताई। करे प्रेमुआ, चले करे ठी, निकर बाहर। का बा भैया? का कहता है? का कहता हम सुनबे न भय न कुछ, का कहता तू? मारब ना कनवा पता भाई सुनाई जाए, हमार गजहरिया का करे फूंकू? कौन गजहर तो है हम फूंके ही? देख ले। हम ना फूंके ही गजहर उजहर। गजहर फूंके है ना? नहीं। ये फालतू है, अखियाँ चल रहा था, हाँ? पता ना है। गजहर फूके कि ना, तो पहले बताओ अब। फूके, फूके, फूके भैया, मैं फूके। काहे फूके रे? ओरहान देउबे, ओरहान देउबे? उ सुनबे तो बतिया, मारे लागे तू। हाँ, सुनावा। उ जौन आटे, जौन शिवम है ना, हाँ। वो टायर नचावत रहे ने, हाँ। उन्हें देखी देखा हमहू नचाए लागे ना, एक चिनगी जाके जौन इनके गजहरिया परी, दोनों गजहर बर गए, हम कहे हड़हड़ैया या का क्यों बोले थोड़ी। हाँ, हड़हड़ैया या का आज बता ना सकू हमका। उनके गजहरिया के लगा जरूर नचावे के रहन, तो का और कहूँ जगी ना रही से। देखे में नीक लागत रहन ना जब बरत रहन। एक बात सुन लिया भुलई, इनका समझाए लिया, नाहीं मारत मारत तुहू के इतना मारब कि तुहू भुलाई जाबे आपन घर दुआर। अरे चला भाई, गलती होइ गई, मानत ही। हाँ। चल पहले घर, अब ना घर चल बताई, घर चल बताई।